देखा, आवत होइहैं। का हो तिवराइन? बतावा। का होई गवा? का होई गे बाटे? जौन करबे उहे होए और का। तू काहे ली रूसी हते ना हमसे? रूठी बाटी, कोनो काम धाम करबे घरे, ऐसे परा रहत है, मनई देखा तोहरे बरे का का कहत है। देखा देखा इतना चल रहा है, कोरोना फोरोना बतावत हिन, मन के बैठे पड़त है ना घरवा में। तो बैठे के परे, कोनो काम धाम करबे, कैसे बैठे रहबे? तो काम धाम करे के लिए भैया हम लोग के नौकरी दिलवाए चाहिए, सरकार नौकरी कहाँ दे रही है? देखा तो जाई थी नौकरी मांगे के लिए, नौकरी देते नहीं, का करबे? और तू तो कहे रहा इलाहाबाद में कोनो दुकान खोलबे? खोले कहे रहेंगे, खोले के लिए पैसा हो चाहिए, उनके पैसा आए नहीं ना, कहाँ से खोला जाए बतावा? तू इतना गुस्सा में रहती दिन भर। नाही, हम ऐसे गुस्सा रहब। अब जावत है, हम पता करी है तीन चार जगह की दुकान खोले के लिए, पता करा जाता है, कहीं ना कहीं तो खोला जी दुकान। लेकिन ई बतावा, इतनी समस्या ई सरकार ई कई देहे बाटे, तो 14 दिन तू हमरे लगे नहीं आया फिर? तो यही तूने छुअत रहे ना, तो का भी हो जी, तो का मतलब कि हम